अम्मा, बजरिया से साड़ी लइके आयन है, अपना ताई और बिट्टी के ताई। आय, साड़ी लइके आयु है? अरे दुल्हनिया, बहुत नीक किहू रे, जौन बिट्टी के ताई खरीद लायू। अरे यह ललकी सड़िया महंगी देखाए पड़त है और नीको बहुत लागत है। हमार मना कहत है कि यह अपने बिटिया के हम देवाए देई। हे दुल्हनिया, ललकी सड़िया हमें बिटिया के दे दिहो और ये नीलकी हरियर तू ले लिहो, काहे से तोहे नीली और हरियर बहुत नीक लागत है। हाँ? अरे मोरे मैया रे, अरे मोरे मैया रे मैया, जौन अपना ताई लाए रहन, ओका बूढ़ा कहते बिट्टी के दे दियो, और जौन बिट्टी के ताई लाए रहन, ओका कहते तू ले लियो। अरे हमार अम्मा, तू जान नाहीं पायू, उ ललकी सड़िया हम अपना ताई लायन है, और ई दोनों सेटाए बिट्टी के ताई लायन है। हम कहन दुई साड़ी ले लियो, हम एक्के ले लियो। अरे नाई नाई दुल्हन, यह ललकी सड़िया बिट्टी का दियो, और उ दोनों सड़िया तू ले लियो, और दोनों रंगा तोहरे बहुत नीक लागत है। लेकिन अम्मा, उ ललकी सड़िया हम अपना ताई लायन है, और ई दोनों सड़िया बिट्टी के ताई लायन है। तो का होई गवा, जौन अपने ताई लायो का बिट्टी दे दियो और बिट्टी वाला तू ले लियो। बहनी, बाद में यहाँ फिर अपना ताई लाल लाल ले लिहो, हाँ, नहीं तो। ए बहनी, बूढ़ा देखते खन जान गइन कौन महंगा है, कौन सस्ता है। जनक पाए दुई ठु लायन बिट्टी के ताई, तब्बो बुढ़िया जान गए कि दोनों सस्ता है, यह महंगा है। जौन महंगा है, वो अपने बिटिया के देवा चाहत हिन, लेकिन घबराओ ना बूढ़ा, तो सड़िया हम दियब ना, चाहे जौन होई जाए। अरे जानती है अम्मा, ई सड़िया बहुत मोट बाटे, और मोट सड़िया ना मोट मने के ऊपर नाई नीक लागत है। अम्मा, वो मोट हइन, तो हम बिट्टी के ताई बढ़िया कॉटन के साड़ी लेके आयन है, वो पहनिया तो उनके ऊपर बहुत नीक लागे। तो लाओ, ओका हमें दे दियो, और ई सड़िया बिट्टी के दे दियो, जौन बिट्टी के ताई लाए हैं। अरे दुल्हनिया, लाल रंग हमरे बिटिया के ऊपर बहुत नीक लागत है, और ओकरे लाल साड़ी हइयो नाई है। और जब होलिया मैया आए रही, तो यह हरियरकी और नीलकी कलर के दिहा नाई रहन एक्के मही के, तो बहिनी हो ओकरे कई ठू है एक्के मही के होई जाए, तो एका तू ले लियो और ललकी ओका दई दियो। अरे बहिनी, हम यह सोचन ना कि 9 दिन का भूखी हन और जहिया हवन करबा वही दिन पहिरबा, यही मारा लाल लाल साड़ी बिछ के लायन ना, इनके बुढ़ंचो के देखो, अपने बिटिया के उठा के दिहा दियती हैं। नहीं नहीं अम्मा, हम ई साड़ी ना लियबा, हम वह ललकी लियबा। नहीं नहीं दुल्हन, अब तो ई ललकी सड़िया हमार बिटिया वही ले, हाँ नहीं तो। अरे बहिनी, अन्नासे मैं बुढ़िया के सामने लइके आन, हाँ नहीं तो धई लिहा होइत, अपन निखार निखार के पहिरित, मियर मियर के, हमार मति मारी रही, जौन इनसे आन सलाह लिए लागेन। अरे हे अम्मा, तू जानती नाई, ई ललकी सड़िया सस्ती है, और ई जौन दोनों सड़िया है, ई जुड़वे, ई महंग बाटे। हम कही था अम्मा कि यह वाला बहिनी कहिया दिया, तो अपने ससुरार में यहाँ है, सब देखे तो काव कहे, ऊपर से बिट्टियो कहिया है कि भौजी हमरे अपना महंगा साड़ी ले ली ना, हमें सस्ता दे दीहिन। अरे नाही दुल्हन, हमार बिटिया बहुत सोझ बा, कुछ ना कहे। तू महंगी वाली पहिर लिया और हमार बिटिया तनका सस्ता पहिर ले। अरे मोरे मैया रे मैया, ई बुढ़िया तो हमार मनतै नाही कोटियो कर में। अब ई साड़ी हमार दई के तब छोड़े अपने बिटिया कहिया। देखो अम्मा, उ ललकी सड़िया हम अपने पसंद कर लिया ना, तो उ हमें दई दियो। और ई जौन दोनों जुड़ुआ है, उ अपने बिटिया के दई दियो। अरे पतोहिया, ई तू कौन में बतुआती है रे? ई ललकी सड़िया हमरे बिटिया के ऊपर नीक लागे। और तू दोनों जौन जुड़ुआ लाई है, पहिरो एक एक दिन निखार निखार के। नहीं नहीं अम्मा, हम ई दोनों ना लियबै, हम वह ललकी लियबै। नहीं नहीं दुल्हन, ई ललकी हम अपने बिटिया के देबै, तू है दोनों पहिरो। नहीं नहीं अम्मा, हम ललकी लियबै, हम पसंद कई के लायन है। नहीं नहीं पतोहिया, ई तो हम अपने बिटिया के देबै। लागत है बुढ़िया ना माने, कोनो दूसर उपाय लगावे पड़े। हे अम्मा, ना तू मानत हो ना हम मानित है, तो अपने बेटवा के यहाँ बुलाए लियो, वही फैसला करिहैं कि ललकी साड़ी के ले और यका के ले। ठीक बाय, बुलाए ली थे, कौन बड़ी बात है। बेटउआ, अरे हे बेटउआ, झिनकुआ, कहाँ है रे? अरे हाँ माई, का हुआ? काहे के बलायु है? हे बेटउआ, दुलहिन बजरिया से तीन ठो साड़ी लाइन है, और दुई ठो बिट्टी ताई, एक ठो अपने ताई। तो तू बताओ, तुहे कवन नीक लागत है? जौन तुहे नीक लागत है, तौन हम बिट्टी के यहाँ दई देई। अरे हे माई, वह ललकी सड़िया ज्यादा नीक है, वह दे दो बिट्टी के यहाँ, वह जमत है। हाँ? यह लियो दुलहिन, अब तो भैया कहि दिहिन कि यह ललकी सड़िया बिट्टी के दई दियो। अब तो तोहे संतोष होई गवा, अब तो तू खुश भयू। यह उछिन्नी गाड़ू हरदम अपने माई के साइड लीन है, कब्भो हमरे अलंग से नाई बोले है, तो आज कहाँ से बोले दे हैं? सुनत हो, हम ललकी साड़ी अपना ताई लान है, और ई दोनों जुड़वा साड़ी हम बिट्टी ताई लान है। तो जौन बिट्टी ताई लान है, तौन बिट्टी लिया, और जौन हम अपने ताई लान है, ओका हम लियबै। हम बिट्टी कहिया ना दियब आपन साड़ी। तो का होइगो अपने ताई लिहू रहा? अरे जब माई का वह नीक लागत है, बिट्टी का वह देवे हैं, तो वह दे दिया दियो। फिर उ सड़िया हमें नीक लागत रहा ना, हम अपना पसंद कई के लान है, तो हम काहे दे दी बिट्टी कहिया? और बिट्टी ताई तो हम दुई साड़ी लान है ना, तब बनाई संतोष होत है बूढ़ा के। यार दिमाग ना चलाओ आपन, जौन माई कह दिहिन ना, वह हुए यही घर मा। आज तक जौन हमार माई कहिन है ना, उतने भर घर मा भवा है, केहू दूसरा के नाई चला है। जब माई हमरे कहती ललकी साड़ी बिट्टी ले है, तो बिट्टी ले है, और चुपाई मार के यह दोनों पहिरो निखार निखार के। हाँ तो ठीक है ना, ललकियो दई दियो और यह दोनों दई दियो, ले जाए बिट्टिन के यहाँ तोहरे दई दिया, हमें एको नाई चाही। यार झार ना देखाओ, जाने कि नाही? और जौन मिलत है ले जाओ चुपाई मार के धई लियो और पहिरो जब मन कहे तब। हाँ नाही तो। हाँ हाँ, जब तहार माई कहिया वह भर तो तू कहबो। हाँ, हमार ये घर में कबो चला है कि आज चले? ना बढ़िया से अपने ताई साड़ी बिछ के लान है, उहो उठाए के दइ दीन अपने बहिन कहिया है, नाहीं तो ये घर मा हमार बहुतै नरक है। अरे वाह झिनकू बेटवा वाह, आज जान परा कि तू हमार असली औलाद हुआ। अरे यार, ये ललकी साड़ी लिए, अब तो यह हमार बिटिया पाए। जब देखो तब ये हमेशा अपने माइन का पक्ष लेके चलत है। हमार तो ये घर में कोनो वैल्यूए नाहीं है। हाँ, नाहीं तो अब हम कुछ ना खरीद लेके आई पर। हाँ, नाहीं तो जब हम कुछ खरीद लेके आए थे, तब ये बूढ़ा उठा उठा अपने बिटिया के यहाँ दे देते हैं। ये भगवती का लूटू हरदम अपने माइन के कहा मानत है, हमार तो कबो कहवे नाहीं माने आज तक। माई के हमरे फोन। हेलो, हाँ माई। का हाल चाल है बिट्टी, का करती है यू? का हाल चाल ठीक है, और का करित बा? ये बैठ के रोइत है। हाँ? आय, काहे रोवत है बिटिया? हे माई, आज गए हम बाजारी, तो अपने ताई महंगी वाली साड़ी लिहन ना, और दुइ ठो बिट्टी ताई लिहन सस्ती वाली। कहनी कि लिहा जाए ना तो बूढ़ा बेकार लागे कि अपना ताई लिहन और बिटिया ताई हमरे नाई लिहन। अहे माई, उन्हें ताई जुड़वा साड़ी लिहन दुइ ठो कि जौने से तब बूढ़ा खुश हो जाए। लेकिन माई, जब हम घरे आए नी, तो जौन हम सड़िया लेके आए ना अपना ताई बिच्छन ना, उहे बूढ़ा कहिया नीक लाग। हे माई, महंगी वाली सड़िया धइलिन बूढ़ा अपने बिटिया ताई, और सस्ती वाली दोनों हम्मे दइ दिहिन। हे माई, हे, ऊपर से जानती है, जौन तहार दामाद जी है, वो अपने माई वाली करत है। एक बात हमार नाहीं सुनते। हे माई, जान तू काव कहत रहे? कहते, हमरे माई के बात ब्रह्मा के लकीर हुए, जौन वो कह दे, वह हुए। हाँ? अरे मोरे बहिनी रे बहिनी, अरे बप्पा रे बप्पा, बहुत अत्याचार हुआ था हमरे बिटिया के साथे। हाँ, हाँ, माई फुरे कहती है यू। अरे हे माई, ये घर में तो हमार कोनो वैल्यूए नाहीं है, कुल उन्हें बूढ़ा के हिसाब से हुआ था। अरे हे माई, तहार दामाद जी तो हमारे कहा नाहीं मानते, सब अपने माई के कहा मानत है। अरे हाँ बिटिया, तहार तो बहुत गति हुअत बाय, लागत बाय कि दामाद जी का ना अब बस मा अपने करे के परे। का कहती माई, बस मा आवे कहिया? अरे हे माई, प्यार से दुलार से झगड़ा कई के कुल मियर का आजमाए लिहन, लेकिन आज तक कोई टेम्पो में नाहीं आए तो बस मा का होई है? हाँ? अरे हे बिटिया हे, तू अबहीं तक नाहीं जानती अपने माई के दिमाग। अरे तहार माई अच्छे अच्छे कहिया अपने बस मा किहा हईन। हे बिटिया हे, जानती है जो घिउ सोझ अंगुरी से ना निखरे ना, तो अंगुरी टेढ़ करे के परत है। अरे हे बिटिया हे, हम एक जने बाबा का जानित है। अरे भौकाली बाबा, अरे बिटिया वो यही में जड़ी बूटी दियत है ना कि बड़ी बड़ी हाथी बस मा होइ जात बाय। अरे बिट्टी तो इंसान कौने खेते के मुरई हुए, हाँ, वो तो चुटकी बजौते अपने वश मा होइ जइहैं। हे बिट्टी, तो कान खोल के सुनो तू, कौनो बहाना बनाई के और हमरे लगे आई जाओ, तुहैं उन्हीं भौकाली बाबा के लगे लेके चली। हे बहिनी हे, उन्हीं बाबा से जड़ी बूटी ले आवा जाए और दामाद जी का पियाए दीन जाए। हे बिट्टी हे, तू जड़ी बूटी पीते खन दामाद बाबू तोहरे बस मा होइ जइहैं। हाँ, यह जाने रहियो। अरे सही कहत है माई। हाँ, हाँ बिट्टी, तुमसे झूठ बोलबे? बहुत जन का कल्याण किहा है भौकाली बाबा, तोहरो कल्याण करिहैं बिट्टी। हाँ? ये माई, तो हमार समस्या हल कइ दिहु जुरता है। अब फोनवा धरो माई, हम कौनो न कौनो बहाना बनाए के बूढ़ा से आइत है फट से। ठीक है बिट्टी, ठीक है। तू हाली से आओ, हम तुहैं लेके चली भौकाली बाबा के लगे। बहुत बढ़िया। अरे बूढ़ा, बहुत अपने मुट्ठी में किहा रहे अपने बेटवा कहिया, अब हम अपने मुट्ठी में यहाँ करबे। अब तहार बेटवा हमरे ई अंगुरी के इशारा पे यहाँ गन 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 नाचे। यही अंगुरिया पे नाचे? नहीं, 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 यही अंगुरिया पे यहाँ। नहीं, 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 यही वाले पे यहाँ। हाँ, यही पे यहाँ गन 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 नचिहैं बढ़िया से। अब बूढ़ा कहिया पता चले कि बस मा करे के नतीजा का हुअत है। हाँ, नहीं तो। बूढ़ा को, बूढ़ा को चूना लगाई दूंगी, बूढ़ा को। हाँ? हाँ, बूढ़ा को, बूढ़ा को चूना लगाई दूंगी, बूढ़ा को। और सुनो सखी, हमार बूढ़ा बड़ी बाटी होशियार, अपने बेटवा का बस मा किहा बाटी। सुनो सखी हमार, सुनो बूढ़ा हमार, हमहू बाटी होशियार, तोरे बेटवा का बस मा कराए लिया बई। सुनो बूढ़ा। हाँ? बूढ़ा के, बूढ़ा के चूना लगाए दिया बई, बूढ़ा के। हे माई, भाई पहुँचा नाई, कितना दूर है भौकाली बाबा? अरे बिट्टी, बस, बस, वहाँ से पहुँच गवा गए, वही पेड़वा के नीचे बैठा है भौकाली बाबा। अरे बिट्टी, बस एक चक्कर भौकाली बाबा के लगे पहुँच जाओ और अपन समस्या बताए दियो। बस यह जाने रहो कि तहार समस्या एकदम जड़ से खतम होइ जाए। नहीं मरे माई। हाँ बिट्टी, बहुत मनई के कल्याण किहा है भौकाली बाबा। हे माई, भौकाली बाबा के कृपा से ना, अगर तहार दामाद बाबू हमरे बस मा होइ जइहैं ना, तो हम घिउ का लड्डू चढ़ाइब। हाँ, हाँ बिट्टी, विश्वास राखो, जरूर तहार कल्याण करिहैं भौकाली बाबा। ओहो बाबा, आज 3-4 दिन होइ गवा, एको पैसा के बोहनी नाई भवा, गहकेवा आवत काहे नाई है? अरे बच्चा, तू चिंता काहे करत हो? जान जाओ, अपन कमाए वाला सीजन आइ गवा है। यह 9 दिन के नवरात्र में है ना, अपन सबके साल भर के कमाई होइ जाए। हाँ? अरे बाबा। हाँ बच्चा, अबहीं तू नवा नवा ओझाई सीखत हो ना, यही तुहे नॉलेज नाई है। अब हम पुरान होइ गयन तो हम सब जानित है। बच्चा, बस बोहनी चालुए हुए वाला है, कैसे अब नवरात मजे मजे बीतता है ना, तो अब जो है जान जाओ जोड़ तोड़ से आपन कमाई हुए। हे बाबा, हे जानत है, कहो बच्चा, का हुआ है? अरे हो देखो बाबा, हुआँ के लागत है हमें कि दुई कस्टमर आज अपने आवत है। तो बच्चा देखो, कहेन नाई कि बस आपन बोहनी चलुए हुए वाला है। अरे वाह बाबा, तू तो एकदम से अंतर्ध्यानी है हो। हे बच्चा हे, अब एकदम से रेडी होइ जाओ, ध्यान लगाए के बैठ जाओ। ओके बाबा। हे बिट्टी हे, बाबा जी के धाम मा पहुँच गवा गए है और खूब बढ़िया से आपन समस्या बताए दिहो। ठीक बाय माई। बाबा जी की जय हो, जय हो। अरे बच्चा, मैं तो चेला हूँ, बाबा जी उधर बैठे हैं। बाबा जी की जय हो, जय हो बाबा जी की। कल्याण हो बच्चा, बोलो क्या समस्या है? हे बाबा, हम्मा तो कौनो समस्या नाई है, हम तो खाली आपका दर्शन करे आयन है, और जौन समस्यावा है ना, वो हमरे बिटिवा का है। तो तुम क्यों आई हो सामने मेरे? अपनी बेटी को भेजो। हे बिट्टी, जाओ बाबा के लगे, और जौन समस्या होए ना, खूब बढ़िया से बताए दिहो। बाबा जी की जय हो। कल्याण हो, कल्याण हो। बताओ पुत्री, क्या समस्या है तुमको? अरे हे बाबा, हम बहुत परेशान हैं, हमरे ऊपर बहुत बड़ी विपत्ति पड़ी है। अच्छा, अरे क्या कष्ट है तुमको बेटा? हे बाबा, हमार मर्द हमार एक कहा नहीं मानत है, कुल अपने माइन का कहा मानत है। अच्छा अच्छा, तो ये समस्या है तुमको? हाँ हाँ बाबा, यह समस्या है हमें। अरे हे बाबा, हम बहुत परेशान हैं, यह जान जाओ इतना दुखी है ना कि हम तुम्हें बताए नहीं सकित है। हमरे घर मा हमार तनिको वैल्यू नहीं है। अरे बाबा, जितना भर हमार सास कहती ना, उतने भर हमार मर्द करत है। तनिको फाजिल एक टहल नहीं कइ सकत। हम चाहे नकुना रगड़ डारी बाबा, लेकिन हमार बात ना मनिहैं। अगर मनिहैं केहू बात तो खाली अपने माई के बात मनिहैं। अरे बाबा, हम बहुत परेशान हैं, हमें बहुत बड़ा कष्ट है बाबा यह बात से। अरे पुत्री, तो तुम क्या चाहती हो? हम का चाहित है बाबा? अरे हे बाबा, हम ई चाहित है कि ऐसा चक्कर चलाओ, ऐसा चक्कर चलाओ कि जितना भर हम कही ना, उतना भर हमार मर्द करे, तनिको भर फाजिल कुछ ना करे। हाँ? अच्छा अच्छा, तो तुम अपने इशारे पे अपने पति को नचाना चाहती हो? करेक्ट बाबा जी, करेक्ट, बहुत ही सही आप बूझे हैं। बाबा जी, हम यही चाहते हैं कि जौन हमार मर्द है ना, वो हमरे कंट्रोल मा होइ जाए। हो जाएगा बच्चा, हो जाएगा। हाँ, हो जाइए बाबा। हाँ, बिल्कुल हो जाएंगे बच्चा। हमारे पास एक ऐसी जड़ी बूटी है ना कि अगर तुम उसको पिला दोगी अपने पति को तो तुम्हारे कंट्रोल में हो जाएंगे। अगर तुम कहोगी कि खड़े हो जाओ तो खड़े हो जाएंगे, अगर तुम कहोगी कि बैठ जाओ तो बैठ जाएंगे। मतलब ये है कि जो तुम कहोगी ना, उतने भर वो करेंगे। समझ जाओ बिटिया कि आपके खिलाफ वो कभी जाएंगे ही नहीं। बस बस बाबा, यह तो हम चाहित है। बस बाबा, हाली से हमें जड़ी बूटी दे दियो और ले जाई अपने पति कहिया हम पियाए देई। ठीक है बेटा, ठीक है, हम तुमको जड़ी बूटी दे रहे हैं और तुम जाके अपने पति को पिला देना। यही समझ जाओ कि तुम्हारी सारी समस्या एकदम जड़ से खत्म हो जाएगी। हमार प्यारे दर्शक भैया बहिनी लोग, आगे ये कहानी मा का होए एका जाने के लिए एका अगला भाग जरूर देखियो। काहे से एका आगे वाली कहानी और मजेदार है, तो एका अगला भाग जरूर देखियो। और हमरे ये वीडियो देखे के लिए, हमरे वीडियो कमेंट करे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद। राज कार्टून चैनल से कमेंट आवा है बहुत सुंदर, तो राज कार्टून चैनल कहिया के के अवधी कार्टून के तरफ से बहुत बहुत धन्यवाद।